कॉलेज मा, यही खातिर हम पढ़ाई करी थे अम्मा, कुछ दिन तक का तुमहिन का सब काम घर का करे परी, खाना पीना बनावे का परी। ला अम्मा, खाना बनी गवा, निकाल दिया खाई। ए बच्चा सुजीत, एक बात कही? हाँ अम्मा, बोल का यार? हे बच्चा, अब तो बियाहे लायक के उमर होइगा, 20-21 साल का होइगा, बियाह कर ले दे, हमका बड़ी तकलीफ होत है। बहिनीवा दे पढ़ाई में जुटी, कॉलेज वॉलेज कोई का जौन है कि पेपर वेपर का, और ओके बाद वह चली जाए ससुरे। अब हमका तकलीफ होत घर के सब चौका बर्तन अत्ते बुढ़ापे में यहाँ सब खाना पीना बनावे का परत है। हरहन का भैंसिन का चारो पानी, गैया दुठैया, खेती पाती है, तो एक ई घर के लिए भाई दुलहिन चाहिए। अब बहुरिया लाई दे, कम से कम संभारे वाली तो होई जाए। यह बात एकदम बूढ़ा तुम ठीक कहे। अब अपने सुजीतवा के शादी लायक उमिर होई गई। का बप्पा तुमहूँ, जब देखो जब तुम आओ अम्मा आफत करे शादी शादी का। अबहिन 20-21 साल उमिर, कौन उमिर भई? अबहिन हियाँ सब हमरे साथे के लड़िका सब पढ़ी लिखी रहे हैं, कहू के बे बियाह नहीं भवा। अरे बच्चा, कहू कि घर की ना चला, अपने घर का सोचा। सबके घर मा है, दू दू तीन तीन पतवाहै बैठी हैं, तब मनई अपन लड़िका जौन है घूमत खात ख्यालत पढ़त लिखत, लेकिन अपने घर मा तुमहिन अकेले बेटवा, तुम्हरे अलावा को है दूसर? तो कौनी दूसर पतोहिया बैठी है? तो का करी अम्मा, इके माने हम अबहिन काम धंधा ड्यूटी ठीक से करी तो नहीं, कैसे हम जौन है कि अबहिन छोटी मोटी हमार 12,000 के सैलरी के नौकरी लागी है, वत्ते में हम अपन जौन है कि बीवी बच्चे कैसे पलबे और कैसे घर का खर्चा द्याबे। अब हम तैयार नहीं न, जल्दी हमका नीक नाक नौकरी ना मिल जाई 25-30 हजार सैलरी वाली, जब तक हम बियाह ना करबे। जाए जाए, हम अपने ड्यूटी पे यहाँ हम खाना खा लेब। जब देखो जब शादी, जब देखो बियाह, सारा दिमाग खराब करके रख दिया सबका। अरे बेटवा सुनो, अच्छा खाना तो खाई ले, रोटी बनाई देई, दाल भात बनी गवा। हमका नहीं खाए का अम्मा खाना वाना, अपन जौन है खाओ पिया जाओ। अरे बेटवा, एक बार अपनी महतारी के बारे में सोच ले, वह आखिर बूढ़ पुरनिया होई रही, धीरे धीरे कत्ता काम करी। तो यही के खातिर बप्पा हम शादी बियाह कर लई है। अबहिन हम खर्चा चलावे लायक के नहीं न, कैसे खर्चा पूरा करबे? हमार खर्चा पूरा नहीं हुआ 12,000 सैलरी में। हम जाइत है, के टॉपिक में हमका बात नहीं करे। देख लिया अपने बेटवा का यहाँ कैसे जवाब लड़ावत है, हमार तो मजबूरी समझता ही नहीं। अरे चला, साल 2 साल बाद करबे करी, अबहिन नहीं वो राजी है, का करा जाए फिर? जबरदस्ती थोड़े लड़की वही के पल्ले बांधी सकतू। चल अच्छा, रोटी बनाई दे, खाई लिया। हे भगवान, हम ऐसा का करी कि अम्मा के जौन है परेशानी जौन है सुलझ जाए, हमरी परेशानी। बहुत प्रेशर है, घर से दबाव है कि बियाह कर लियो, बियाह कर लियो, लेकिन हम करा नहीं चाहित। अबहिन 15,000 की सैलरी, 12,000 की, हम कैसे अपने नहीं संभारी पा रहे हैं, तो हम बीबी का संभरबे? बस एकै रस्ता सुझात, जौन सोचेन वह करे के परी, जौन सोचेन वह आज करी, जौने की अम्मा का परेशानी दूरी होइ जाए, आ हमहू कहिया को बार बार प्रेशर ना दिए। चलो चली, आज शाम का अच्छा सरप्राइज दे चले अम्मा बप्पा हुनका। ला बाहर बटोर डारी, संझा होई गई, फिर चूल्हा बारी। का जनी भगवान हमका पतवाह कब दिया है, जल्दी से हमहू छुट्टी पाई। अम्मा हो। अरे बेटवा, ई दुलहिन कहीं के आ रे? हे अम्मा, ये तुम्हार पतोहिया है, शादी कर लीन आज। शादी कर ली है? अरे बिटिया रे, अपने बप्पा के बुला ला तई। अरे है, ई देख अपन सुजीतवा शादी कर ली, से हमका पंचन के बताउबो नहीं भवा। लेकिन कैसे का तनी जल्दी? अब काली ने आज सबेरे में कही तरह तो गुस्सा के चला गवा रहा है। अरे अम्मा बप्पा, होर बताई था, परेशान ना हो। हम इनसे प्यार करी थी, हमसे प्यार करती हैं, हमारे साथे यहू हुआँ नौकरी करती, ड्यूटी करती, एक दूसरे दुइ जने प्यार करीत रहन, लेकिन घर में बतावे के हिम्मत नहीं परत रही। जब तुम पंचे ज्यादा कहे लागी तो इनसे बताएन है, ई शादी करे के राजी नहीं रही। अब तो बताएन तो फिर ई सोचिन कि कहूँ अस ना हुए, इनके शादी कहूँ अंते होई जाए, तो ही खातिन कोर्ट मैरिज हम पंचे कर लीना। अरे लेकिन बेटवा, एक बार बताई देतू तो ती धूमधाम से शादी कराई दीन जाते हैं। बतौबो नहीं भाई, अचानक ऐसे टोला मोहल्ला का कही लइके चले आयो। हे अम्मा, तोहिन तो कह रहे टोला मोहल्ला से कौनो मतलब नहीं ना, अपने बारे में सोचे के चाहिए, घर के बारे में। यहाँ तो हम यही खातिन घर के बारे में सोच के हम कहेन तोहिका परेशानी हुआ, तो यही खातिन कोर्ट मैरिज करके ले आन अपन बहू संभार। बूढ़ा जाओ, जल्दी से आरती वारती थरिया लइके आओ, ज्यादा सवाल जवाब ना करो। तुम्हारा बेटवा शादी करके बहुरिया तुम्हारी तई ले आवा है, का करे का, चाहे जस, चाहे कोर्ट मैरिज करके करी, चाहे जस, लेकिन करी तो लिहिस शादी, तुम्हारा कहा तो मान लिहिस। हाँ अम्मा, बप्पा सही कहा था। हमार भौजी देखो कत्ती सुंदर, गोर गोर मटोर है, कत्ती बढ़िया लागत। जा जल्दी से आरती के थरिया वरिया लइके आरती उतारा जाए, भौजी के अंदर लावा जाए। अच्छा ठीक है, जाई था, तू पंचे कहा तो जाई था, आरती थरिया लइके आई। वैसे कुछ हुए हमार पतोहिया लाए बड़ी सुंदरी, टोला मोहल्ला में कहू बीत के, बीत के पतोहिया नहीं कहू के। अरे भौजी, कम से कम हमसे बताई देतू भैया, हमसे तो बात कराई देतू। अच्छा ठीक है, आए गए ना तो भौजी इकट्ठा घर में बात कर ली जौन करक हुआ। ओम जय जय दुलहिनी रानी, मैया जय दुलहिनी रानी, हमरे घर मा पधारौ, हमरे घर मा पधारौ, जय जय बहू रानी। चलो आओ दुलहिन घरे। चलो भौजी, हम तुम्हारी नंद आहिन। हाँ, हाँ, पता है कि तुम हमारी नंद आए हो। बियाह करे से पहले जब हम लोग बातचीत करी रहे तो सब तुम्हारे बारे में पता है, अम्मा बप्पा के बारे में, सबके बारे में बताई दीन है। अरे दुलहिनिया, हमरे पंचन के बारे में सब जानत हो? अरे काहे ना जानी बेटवा, बताइस होई। चला आवा भौजी भैया के साथे फिरी। समझ गई, जत्ता कहि दिन वत्ता करे का है तुमका। हाँ, हाँ, ठीक है, समझ गए। तुमका पता है जिज्जी, सुजितवा बियाह कर लीस, वह कोर्ट मैरिज। हाँ, पूरे गांव भरे खवउबा नहीं बने, बारात करिस ना बियाह, ऐसन ले आवा दुलहिन। सुनी सुनी खबर त हमहू सुना है कि जौन है सुजितवा दुलहिन ले आवा, जहाँ नौकरी वोकरी करत रहा, त हुआँ जाना वहाँ बिटिवा काम धंधा करत रही, त उहू से बियाह कर लीस। चला बूढ़ा क होइहैं, आराम है, का करे का, चाहे गांव भरे खवाइस चाहे नहीं, आराम है। चला कौनो दिन मिलके आई चले। अरे कौना दिन का बहिन, चला मिली आई चला बहिन, चला जाई त लड्डू बतासा मिलिहैं। नवा नवा मामिला है, दो तीन रोज होई नहीं गई, और नहीं त फिर ज्यादा पुराना होई जाए त लड्डू बतासा कहाँ मिली। अरे ये तो बात सही कहे, चल फिर लड्डू ले आई चला। अरे आए हम गाँव वाले दुलहिन देखने, आए हम गाँव वाले दुलहिन देखने। अरे जाएंगे लड्डू को अपने साथ लेके। चला बहिनी, पहुँची तो गएन उनके घर है। वैसे कुछ भी हो, जौने दिन से पतोहिया आई, काम धंधा त खूबई करत है। सासू अम्मा, अउ का का खाए के मन है, बनाई दई? अरे पतोहिया नहीं, ठीक है, कौनो बात नहीं ना, जौन तो मन हुआ जब बनाई दे, अपन घर भर खाई लिया है। काकी हो, ओ काकी। अरे को आई, भीतरे चली आ बहिनी। आ बहिनी, बैठा हुआ है। पतोहिया रे, चाय बनाई दे। अरे काकी, सुजीत भैया का बियाह कर लिहा, नेवता पाती कहू का नहीं दिहा। हम कहन चली लड्डू अड्डू तो खाए आई चलाई, पतोहिया से मुलाकात ही कई आई चलाई। अरे का बताई मोटका बहिनी, जल्दबाजी वहिया सुजीत हमा कई लीन कोर्ट मैरिज, अब ढंग से फिर खवाई पियाई करउबे। चला कौनो बात नहीं काकी, तुमका आराम है कि नहीं? माँ रोज थक जातू रही, माँ पतोह कब आई, कब आई, कब आई करतू रही, अब तो तुमका आराम है। जौनी रोज से पतोहिया हमा आई, खूब सेवा कर रही घर भरेन के, कौनो कमी नहीं, लगता ही नहीं कि कोर्ट मैरिज करके आई, लागत कि हमार पंचन के देखी भाली आए, जबकि कहीं मिलबो नहीं भएन पंचे से। अब तो एकदम घर एकदम खुश रहत है। आ जौन है बिटी वो हमार अच्छे से पढ़ाई पे यहाँ ध्यान दिया था, कॉलेज वॉलेज में यहाँ, और नहीं तो आधा काम वहू करे के परत रहा, तो वह जौन है चिल्लावा करत रही। हेलो दीदी लोग, आप लोग चाय पी लियो। अरे पतोहिया, चल ठीक है, काकी कहिया दई दे चाह। अरे नाही, हमका बहिन पतोहिया चाह नाश्ता सब करवाए बैठी, अब खाली खाना बनाए रही, खाना वाना खाबे बे बियार में यहाँ। चाह बनाई सबेरे, आ जौन है कि नंद कहिन पराठा बनाए इनकी, त उनका पराठा बनाए कॉलेज भेज दी चाह पराठा, हमका खातिन आलू के पकौड़ी बनाए दीस, अपने मनसवा खातिन टिफिन पैक करके पराठा सब्जी दे दीस, अब आराम से बन रहा खाना दोपहरी वाला। अरे चला बढ़िया काकी, बिना ढूंढे ढांढे इतनी संस्कारी पतोहिया मिल गए तुमका, अउ का चाही? आई तो हमार पतोहिया बहुत अच्छी, जौने रोज से आई पूरा घर दुआर ऐसा संभारिस, ऐसा संभारिस है कि जैसे लागत पहिले से आई गई है। रहा चौवन का चारा पानी वही रोजन से करे लागी, चौका बासन कब्बो कुछ कहे के परता ही नहीं ना। दीदी, आप लोग चाय पी ली, नहीं ठंडी हो जाई। हाँ पी ले बहिनी, पी ले, पतोहिया इतने प्यारे से प्रेम से बनाए के दीस। चाह बड़ी टेस्टी बनी बहिनी। बहुत टेस्टी बनी है चाह। Hello, hello, hello. Hello, हाँ, कहाँ हो ननद जी? अरे भाभी, कहाँ, मैं कॉलेज के पास जैसे ना निकले, हमरे पीछे कुछ गुंडे, कुछ लड़के पड़े हैं। ये भाभी, घर में भैया वैया है कि नहीं? बप्पा वप्पा कहूँ है तो भेज दिए, हम लोकेशन भेजी थे। हे ननद रानी, तुम टेंशन ना ले, लोकेशन भेजो जल्दी हमें फोन में ही। आ जाओ ना, ससुर जी नहीं ना, आ जाओ ना, तुम्हें भैया नहीं ना, हम आ रहे ना बहिनी, तुम टेंशन ना लियो। का होइगा पतोहिया रे, का होइगा? हे सासू मम्मी जी, कुछ देर हियाँ रहा, हम आए रहना भाई कॉलेज से नंद रानी के, उनके पीछे कुछ लड़का जौन है बदतमीजी कर रहे हैं, पीछे पड़े। हम बहन 2 मिनट में आए रहन सबक सिखाई अच्छे से। का समझे हैं, का समझे हैं? पढ़ी लिखी है ना बहिन, इनका ऐसा हम बहिन धमकाए के ऐसे सबक सिखौबे ना, पुलिस लेके जाबे कि जिंदगी भर याद रखिहैं। भगवान तुम्हारे हाथ जोड़ी तुमका प्रार्थना करी थे, सब ठीक ठाक से देख लिया, संभाल लिया। हमार पतोहिया बिटिया मुसीबत में है, पतोहिया मुसीबत में यहाँ गए, सब भगवान के भरोसे। हे भगवान, दया करो। टेंशन ना लियो, पतोहिया तुम्हार पढ़ी लिखी है। हाँ, ड्यूटी डाटी कर रही, पढ़ी लिखी, वो सब संभाल लेई पुलिस वुलिस वालन का लेके जाए के। काहे तुम टेंशन लेतू है? बाकी जौनी तना पतोहिया का देखे न है, हाँ, अपनी नंद के प्रति कितना प्यार दुलार है, वो सब संभाल लेई, पढ़ी लिखी है, गुस्सा में गई है, अच्छे से सबक सिखाए के आई लौंडवन का। भगवान करे ऐसे हुए, हमारी पतोहिया को खूब शक्ति दिहो। अरे नाही, पतोहिया पढ़ी लिखी काकी, तुम टेंशन ना लियो, बस देखो बहिन लेके आवत होई थोड़ी देर में ही। ये तो कहा चलो अच्छा रहा कि छोटकी फोन कर दिहिस भौजी के पास अपने, तो जल्दी दौड़ के चली गए, नहीं तो फिर आजकल तो बहुत ज्यादा उल्टे सीधा केस हो ही जात है, दुनिया भर के न्यूजन में सुना करी थे रोज। सही बात है, तब डेर लागत है कि बाप कॉलेज वॉलेज पठवाए का राजी नहीं रहा, लेकिन हमसे बहुत रोआवे पीटे लाग छोटकी, तो हम कहेन कि चलो जाए दियो, गाँव के बिटिया पढ़ती लिखती जाती है कॉलेज, इहो का जाए दियो, नहीं तो यही सब बातन में बहुत डेरात है कि बाप जाए नहीं दिया। अरे काकी ठीक है, पढ़े लिखे दिया, ये भी सोचे तो बिटिया घर के बाहरे ना निकरे, जौन है पढ़बे लिखबे ना करे आजकल की बिटिया फिर तो। चुपा रहो, अब काहे रोए रे परेशान हो तू? तुम्हें भौजी है ना, गई रहे तुमका देखो अच्छे से बचा ले, लौंडवन का सबक सिखाई दिहिन। हाँ भौजी, मानी गन तुमका, अगर आज ना होतू तो पता नहीं का होइ जाता भौजी। ई खातिर जल्दी से फोन लगाए ना है। अच्छा चलो, सासू अम्मा कहीं सबका बुलाओ बाहर, देखो सब जनी परेशान होइ रही होइहैं। सासू अम्मा। हे बिटिया, तो ठीक तरह ही नहीं की तरह रही ना, तो भौजी टाइम पर पहुँची गए रहे, कुछ भवा तो नहीं ना? अरे नाही अम्मा, भौजी एकदम टेम पर पहुँची गई हैं, नहीं तो पता नहीं का होइ जाते। आज कुछ भवा नहीं, भौजी जल्दी से पहुँची गई पुलिस उलिस लइके। हे बहुरिया, कितना तोइका आज हम धन्यवाद करी, वतना ही कम है। तो एकदम भगवान समान आई, हमें बिटिया कहीं बचाए दिहिस आज। अरे सासू अम्मा, ऐसे काहे बोल रहे? आखिर मैं नंद रानी आई, कहू गैर थोड़े आई। तुम तो ऐसे बोल के एक मिनट में पराया कर दिहो। का होइगा, कहू कुछ बताइहो? अरे कुछ नहीं ससुर जी, सब ठीक ठाक है। बस आए गए, चलो खाना वाना निकाल दे, चले खाई लिए चले। बहुत नीक इनके पतोहिया मिली, देखे कितना ख्याल करत घर भर इनका। हाँ, वह तो हमहू कही बच्ची, पूरे गाँव में ये भी के पतोहिया नहीं ना। अच्छा चलो काकी, फिर जाओ, खाओ पियो जाए, अपन बिटिया कहीं ले जाओ, बच्ची कहीं, हमहू पंचे चली अपे अपे घर। अरे नहीं नहीं, ऐसे कैसे दीदी लोग, खाना वाना खाए के जाओ सब जने। अरे नाही दुलहिन, फिर कबो अउबे अउबे तो खाए पी ले आवे, जा दिया, जा परसो खवावा जा अपने नंद हुनका, ससुर हुनका, सास हुनका। अरे सासू मम्मी बस करो, कत्ता रोई हो, अब बिटिया तुम आई गए अच्छे से, कत्ता रोई हो। हाँ काकी परेशान ना हो, अब सही सलामत अब घरे आई गए वापस। सही में दुलहिन, तो हमारे घर के एकदम लक्ष्मी है, बिटिया समान है, एकदम बिटिया समान। एक बिटिया तो हमार रहबो, हमका दूसर बिटिया मिल गए समझो। यही तन के पतोहिया हम चाहते ही रहे ना। चलो अच्छा भौजी, खाना निखारे चले, बहुत तेज भूख लागी, आज कॉलेज गए ना, कुछ खान पियन नहीं, मारे टेंशन के। ठीक है, चलो सब जने हाथ मुँह धुला चले, हम खाना निखारे। हाँ, चलो अपन पूरा कर्तव्य निभाए दीना है, कौनो कसर नहीं छोड़े, जौन जौन हमका, वैसे सब घर भर अच्छे हैं। चलो खाना निखार दे सबका, खा लिया जा सब जने। देखो कई विध बना है खाना, और ले लिया जा, चोखा उखा कम हुआ तो ले लियो। अरे भाभी, खाई लिया जाबे, काहे टेंशन लेतो? आ तुमहू निखार के थरिया में बैठ के आओ, अपन निखार के खाओ, ऐसा साथे कि भैया का इंतजार कर रहे हो? अरे नहीं नहीं, उनका इंतजार नहीं कर रहे हैं ना, बस तुम लोग खा लियो, फिर हम खा लेबे। ये देखो भैया आए गए हैं। खाना निकाल दी, आपो खा लियो बैठ के। अरे नहीं नहीं, हमका खाना वाना की नहीं जरूरत, हम आज हुआं से बाहर से अपने दोस्तन के साथ खाए के आ गए। तुम अपना खाओ पियो, हमारा इंतजार ना करा करो। अरे भैया, ये भी तो काहे कहा था, अगर बाहर से खाए के आ जा तो भौजी के बताई दीन करो, भौजी वत्ती दियार से तुम्हारा इंतजार करती हैं, और तुम हो कि बाहर बिना बताए खाए के चले आवत हो। अरे नहीं नहीं, ठीक है नंदरानी, कोनो बात नहीं ना। अच्छा खाई लिए जा सब जने और ले लियो। अरे जा पतोहिया तो भीतरे जा, अपन जौन है हम पंचे निकारी खाई लेबे जा। अब भीतर का करे जाई, कौनो हमारे सहिन के पति तो आही ना, अब हुआं का करे जाई बिना मतलब का। का बा भौजी, जा तू नहीं भीतरे, भैया गए। अरे नहीं नहीं, ठीक है, तुम लोग खाओ, हमका बर्तन वर्तन धुले के है, काम करे के लिए हम बैठी है ना। अम्मा रे, ए अम्मा, का या कुछ बताई है? हे अम्मा, जब से देखेन भैया बियाह करके लावा, भौजी तो आज तक हम साथे बतलाते कबो नहीं देखा। खाली भौजी घर का काम करा करत, हमका पंचन का सेवा करत, खाना बनाए के दिया, पूरा घर का काम करत, लेकिन भैया के साथे हम कबो बतलातो नहीं देखा। कुछ बात गड़बड़ नहीं लागत दाल में काला? हाँ, सही बात, यह चीज तो हमहू नोटिस करेन है कि कबो पतोहिया जौन है बेटवा के साथे कबो बोलत बतलात हमहू नहीं देखा। सच्चाई का पता तो लगवाइन का पड़ी। काया सासू अम्मा, कुछ लिया हो का? अरे नहीं पतोहिया, तोहूँ खाई ले निखारी के, फिर जब बेटौना खाई नहीं आवा तो। अरे खाओ आप लोग, हम खा लेबे। इतने दिन होइ गई, अब 5-6 महीना हुए जाती, 6 महीना क हमार जौन बातचीत भय रहा, अब यही महीना में यहाँ सीमा का जवाती है। चलो, सब काम धंधा करके छुट्टी पाए गए, हमहू अब आराम कर ले, सोए जाए, सवेरे उठे का फिर। लेकिन कुछ भी हुए, सीमा बहुत अच्छे से घर दुआर संभारे हमार। यही बीत के कौनो लड़की हमें जीवन में मिल जाते तो हमें अम्मा बप्पा के साथ का दुख तकलीफ ना होते, बढ़िया अच्छे से घर चलते। लेकिन का करी, अब कुछ करी तो नहीं सकित है। हमका तो बार बार सोच सोच के नींद नहीं आए रही कि 2-3 रोज बाद सीमा अब चली जइहैं। ई घर के जिम्मेदारी बहुत बखूबी निभाइन, लेकिन अब पता नहीं हमें दिल मा कुछ जैसे लागत कि यहीं रह जाए, जाए के नाव ना लिए। लेकिन जौन बात का हमार करार भरा है तो जाबे करिहैं भाई, अब कहियो नहीं सकित। चलो अच्छा, हम सोई जाई। चलो सबेर होइगा, जाई कुल्ला दतुन कई आई जाए, पतोहिया चाह वाह बनावत होई, पी जाए बैठ के। खैर, जब से हमार पतोहिया आई, खूब घर दुआर संभारे। लई लियो गुरु नाम सबेरे उठी, लई लियो गुरु नाम सबेरे उठी। अरे सासू अम्मा, तुम हियाँ हो? अरे हाँ पतोहिया, जाई रहन सरकारी न ले पई, हम कहन ला कुल्ला दतुन कई आई जाए, तब दी चाहवा बनावत होई पतोहिया, पी जाए। हाँ सासू अम्मा, ये खातिर तो तुमका ढूंढित रहन। चाय बन गई, पकौड़ी बन गई, चलो सब जने नाश्ता करो चले। अच्छा ठीक पतोहिया, तो चलो हम आए रहन। चलो हल्दी हल्दी सबका नाश्ता कर दे, ओके बाद सबके कपड़ा लत्ता धो डारी। चलो मंजन करियान, हम कुल्ला दतुन जाई, चाह नाश्ता करी जाए। पतोहिया रे। पी लियो नंदरानी चाह, पकौड़ी खाए देखो तुम्हें मन की बनान बढ़िया चरफरी। हाँ भौजी, भैया कहाँ गए? बस सो के नहीं उठे का? हाँ उठ गए हुइहैं। लियो यहू का दियो चाह नाश्ता आएगा बा। लियो आप भी चाय पी लियो। बहिनीवा रे, हमार ती पैंट बुशर्ट प्रेस कर दे, ड्यूटी पहन के जाए का। अरे भैया, पहले छोड़ो, पहले कर देत रहे ना, तुम्हार बियाह होइगा, पहले दुल्हन से कराओ, हम काहे करी? भौजी से कराओ ना प्रेस। अरे भौजी का, वो करवर ना पइहैं, तुम कर दियो, जौन इतना करतू रही, तुम्हारी कपड़ा प्रेस करे हमका प्रसंग है। या तो हम अपने हाथे करी, हम अपन कपड़ा उपड़ा कहूँ से प्रेस व्रेस नहीं कराई। कुछ तो बात है, नहीं तो भौजी से कपड़ा काहे ना प्रेस करइहैं? बियाह भा भौजी के साथे तो अपने हाथे काहे प्रेस करत भैया? लाओ हम प्रेस कर दे, कौनो बात नहीं ना। अरे नहीं, नहीं, घर मा सबके सेवा करो, अम्मा के सेवा करो, बप्पा के, सबके, बहिनी के, सब काम करो। हमार कपड़ा प्रेस करे के कौनो जरूरत नहीं ना, हमार धोआवे के जरूरत, हम सब कर लेबे, बाकी घर भरन के करो। जी ठीक है। अरे भौजी, एक बात नहीं समझ में आई। अरे भैया के साथे बियाह भवा तो कपड़ा प्रेस करे में कौन दिक्कत है, धोआवे में है? तुमका तो अपने आप करे के चाहिए। अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं ना। हम तो करा चाहिए थे, लेकिन ई मना कर दिया तो फिर हम नहीं जौन है करे थे। अब का बताई, सहिन कि हमारी दुल्हन होतू तो तुम्हारे हाथे हम प्रेस करवाइत, भला धोवाइत। अब ऐसे अच्छा तो नहीं लागत ना। देखे अम्मा, पक्का कुछ न कुछ बात है। हमका नहीं लागत इनके व्यवहारन से देखत कि सहिन मइहाँ ई जौन है कि बियाह करिन है। अच्छा चलो ठीक है, डायरेक्ट तो पूछी नहीं, ऐसे धीरे धीरे पता लगावा जाए, डायरेक्ट नहीं पूछी सकी थे ना। अरे बेटौना, वैसे मुँह करे काहे भैया बैठे हैं सुजीत? चाहे वैसे मुँह करे, ऐसे मुँह करे, तुम्हार दुल्हन ऐसी बैठी है, तुम तो वैसे का मुँह करे हो। अरे नहीं अम्मा, ड्यूटी के बारे में कुछ सोचित रहन ताई। काश हम सहिन के इनकी पत्नी होइत, इनका घर परिवार बहुत अच्छा है। काश ई सहिन मा हमारी पत्नी होती, बहुत अच्छे से हमारा घर द्वार संभारे हैं। हम तो धीरे धीरे इनका बहुत पसंद करे लागेन, लेकिन कसा कही। अच्छा चलो अम्मा, हम जाए रहे ना, फिर संझा के जौन साग सब्जी लावे के बताई दिहो। हाँ अरे बेटवा, अब हमसे का पूछत, बनावा तुम्हार मेहरिया खाना। जाए बेरी वैसे पूछा करो, जाए बेरी वैसे बतावा करो कि हम जाइत है, जौन साग सब्जी लावे के बताई दिहो। हमसे अब ना पूछा पछवारा करो, ई जिम्मेदारी तुम्हार मेहरिया का है। अच्छा ठीक है बहनियो, व्हाट्सएप कर दियो, ठीक है? ठीक है भैया, ठीक है, जाओ। चलो भौजी, तुमहू खाए पी लियो, जौन खाए पिए के होए, चाह नाश्ता, पकौड़ी उकौड़ी ठंडाई जाइए, हमहू जाइत है अपने कॉलेज। ठीक है नंदा रानी, जाओ, शाम का जौन खाए के होए बताई दियो, हम बनाई लेब। ठीक है अम्मा, हमहू जाइत है फिर कॉलेज। भौजी बाय बाय। Bye bye. सब कुछ तो ठीक लागत भौजी कहिया, लेकिन भैया के साथे कोनो बातचीत नहीं हुआ तो ये थोड़ा अजीब लागत। चलो चली, धीरे धीरे तो पता लगवाइन के परी। लेकिन कुछ हुए है भौजी माँ बड़ी नीक, पूरे घर मा खूब ख्याल रखत, सबका ध्यान रखत। हमारो कत्ता ख्याल रखत, हमें मन पसंद का बनाए बनाए दियात खाना। चलो चली हम देखी। लियो सुनीता, ये कुछ पैसे हैं किराया भाड़ा के लिए, बाकी पैसे जौन हमार तुम्हार बातचीत भय रहे, ई बैग में भरे। अब तुम्हार जाए के टाइम आ चुका है। अरे लियो, पकड़ो पैसे लियो, सोच का रही हो? काश एक बार जाए के लिए मना कर देती, रोक लेती कि न जाओ, घर में रहो अब। काश एक बार जाए के लिए मना कर देती एक बार। अरे लियो, पकड़ो पैसे, सोच का रही हो? हाँ, हाँ, पैसा तो लेबे करब, जाए तो परबे करी अब। तो ऐसा करो, घर वाले सबको सो रहे हैं, चलो तुमका ट्रेन पकड़ाए, अपना निकल जाओ अपने गाँव, ठीक है ना? अच्छा ठीक है, ठीक है। रातिन में, अरे सुबह जाए तो सबसे मुलाकात कर लेत। अरे नहीं, नहीं, सुबह कही का का जवाब देबे? कम से कम रात में चुपचाप निकल जाओ, अपना सुबह बोल देबे कि पता नहीं कहीं चली गई। वैसे हमें घर का बहुत अच्छे से संभारिन, मन तो नहीं करत कि भेजे कहीं, लेकिन कहीं नहीं पा रहन, का करी हम। ई घर में इतना प्यार दुलार मिला कि ई पैसन के आगे कुछ भी नहीं, कुछ भी कीमत नहीं। एक बार रोक लिए तो हम रुक जाई, पूरी जिंदगी हियाँ रहे के तैयार हन हम। चलो, भेजे तो परबे करी। अरे चलो, चलो, नहीं देर हो जाई सबको, सुबह हो जाई तो उठ जाई सबको। हाँ, हाँ, चलो फिर निकला जाए। कहो भैया, कॉन्ट्रैक्ट जौन साइन करे रहे, पूरा होइ गया आज भौजी के डेट, जाए के टिकट होइगा? अरे दादा रे दादा, बहनी वो कैसे पता चला? कहो बच्चा, हमारे पंचन के साथ इतना बड़ा धोखा? का हम पंचे कुछ समझी त नहीं इतने दिन से, ऐसन बार पाक गए? अरे बच्चा, इतने दिन से आखिर हमहू पंचे यही तनका जीवन जियन है। आज तक का तुमका पंचे कबो आपस में बातचीत करत नहीं देखा, तब वही आइडिया लाग रहा है कि तुम पंचे ये जो नाटक कर रहे हो ना, ड्रामा, ये कौनो शादी वादी नहीं करे हो। सब समझ गए ना हम पंचे। हाँ बेटा, हमहू पंचे समझ गए ना, हमहू समझ गए ना, लेकिन हम लोग कहेन नहीं कि कबो न कबो तो तुम्हार पंचे के राज सामने आइन जाई। कहो भौजी, ये घर के लिए कत्ता करेव, कत्ता सब कुछ करेव, हमार पंचे के याद ही नहीं, छोड़ के चुप्पे रात में यहाँ चली जा रही हमका पंचन का। अब हम कुछ नहीं, दिन भर नंद रानी, नंद रानी कहा जबान नहीं खिया तुम्हार। यादी तो बहुत आई नंद रानी, अब का करी, जौन हमार पंचन के बातचीत भय रहा, 6 महीना का टाइम पूरा होइ चुका है, बस यही लिए हमका आज जाए के पड़ी। बस तुम पंचे इतना शादी के लिए प्रेशर दिहे रहा, ये लिए तुम्हारा बेटवा ये इतना बड़ा खेल ड्रामा करे के नाटक करिन कि कुछ दिन के लिए तुम लोग शांत रहो। ये लिए हमका कुछ पैसन मइहाँ अपना बोले कि इतने दिन रहे के पड़ी, तो हम कहेन चलो ठीक है, हमहूँ राजी हुई गए। हमका पैसन के जरूरत रही, लेकिन जौन है हमहूँ बहुत गरीब घर से न, माँ बाप हमें एकदम ऐसे हैं कि कुछ कमाई धमाई नहीं है, हमें इनका घर चलावे के परत, तो हम जौन ये महीना में पैसा द्यात रहे, हम सब भेजा करी रहन अपने अम्मा बापा के पास। अब का बताई, अब आज टाइम हमारा पूरा होइ चुका, तो हमका जान के पड़ी अपने घर। लेकिन सच पूछो तो याद बहुत आई आप लोगन के। ई घर में मान सम्मान, प्यार दुलार बहुत मिला। हे बिटिया, कुछ भी कहो, लेकिन पतोहिया हम तोहिन का मान लीना। तोरी तन के पतोहिया कऊ दूसर न बन पाई, इतना ख्याल रखे हमरे घर का, इतना सब कुछ करे, सबके सेवा करे। हाँ भौजी, सही मा। अब भौजी कही का कही तुमका, लेकिन इह बिध की भौजी दुनिया में कबो न मिली। इतना हमार केयर करतू रहे, इतना सब कुछ करतू रहे, आज सब कुछ छोड़ के चली जा रही हो एक ही झटके में। अब हम का कर सकित है? कहो बेटवा, का तुमका ना याद आई पतोहिया के? पतोहिया तुम बताओ, ई घर छोड़ के चली जाइयो, तुम्हारा का दिल कहत, अंदर से इच्छा है जाए के? सच बताई बाबूजी, तो हमार इच्छा नहीं। हमहू आप लोगन कइहाँ अपना दिल से मानेन है, सास ससुर नंद। तो तुम का कहा बेटवा, पतोहिया के तो जवाब मिल गया, तुमहू बताओ। जो ई कहती वही हमहू कहित, हमहू के मन नहीं करत कि हमें घर से जाए, लेकिन का करी, शादी ब्याह भवा नहीं ना। ए अम्मा, हे बप्पा, ए अम्मा, जौनी तना ई घर का अच्छे संभारिन, ई बिध के पतोहो कबो ना मिली। हमहू नहीं चाहित, अच्छे संभारिन, घर द्वार रही, अपनापन आगा सबके अंदर, तो अब नहीं इच्छा होत कि इनका भेजा जाए। तो बिटिया और तुम दुई जने राजी भइया, तो तुम दुई जन के धूमधाम से शादी कराई दीन जाए अच्छे से। हमार पतोहिया बन के बिटिया रहो अब तुम, ठीक है? अत्ते दिन से वैसे सबके नजरन में पतोहिया है पूरे गाँव वालेन के। अरे रोवा न भइया, अब सबकऊ समझ गा कि तुम खुद नहीं चाहत भौजी के छोड़ा, लेकिन कही नहीं पाए तुम लोग एक दूसरे से। अब शादी करा दीन जाई। अच्छा चलो, हम जाइत है बाहर। हाँ हाँ चलो, हमारो पंचन का कौनो काम नहीं, हमहू पंचे जाइत है बाहर। सच पूछो यार, हमहू तुमसे बहुत प्यार करे लागेन है। हमहू, लेकिन हम कबो कही नहीं पावा।